कि प्यार काल्ह परसों के कइल न रहे, कि प्यार काल्ह परसों के कइल न रहे, भुला गइलू ऐसे जैसे भइल न रहे, भुला गइलू ऐसे जैसे भइल न रहे। का हो बड़के बप्पा, ई भैंसिया से प्यार के इजहार करत हो तू? धन्य हो प्रभु, हरिओम कल्याणम जगन्नाथम प्रेमानंदम। ये क्या हुआ? ये मैं क्या देख रहा हूँ कलयुग में? अरे और क्यों नहीं मिला रहा हो बड़के बप्पा, यही भैंसिया गुरु से इजहार करे लागे हो। अरे कलुआ, तोकर बुद्धि भ्रष्ट होइ गया का रे? अरे हम तोका ऐसे लागित है। अरे भैंस गुरु होइ गया ना, मुँह वही में शामिल कइलिस का? अरे नाई बड़के बप्पा, वह पगहिया पकड़ के दुख सुख कुछ गावत रहो तो हम सोचेन हो सके वही से कुछ अपन दिल के बात बतावत हो, पुरानी बातें बीती हुई। तेही एकदम भट्ट गंवार है का? अरे देखत ही हौदिया पर से मैं खटाई था पड़ियवा, हम कहन लावा बांध दी। अब क्यों गाना वाना गुनगुनाए तोहरे मारा? अरे बड़के बप्पा, लाग हम्मे तब कहि दिहन, अब काहे गरमात हो ओतना? अरे गरमाए न तब और का करे, वैसे बतिये तहार रहत है, छोटा पटाखा बड़ा धमाका। अब बप्पा जनते हो, छोटा पटाखा बड़ा धमाका बचपने से आदत है। कौनो चीज में कमी तो है नहीं सिवाय के पैसा के, बाकी सब चीज कूट कूट के भरा है हमरे अंदर, कला, टैलेंट, अनुभव, तजुर्बा। वो तो बहुत बढ़िया पता है बेटा हमें। तो कैसे आना हुआ प्रभु, कुछ आदेश कीजिए। अरे बड़के बप्पा, सोचत रहे कि अब होली आवे वाली है, 2 दिन बाकी है, तो कुछ तैयारी वैयारी कियो होली के कि नहीं? कुछ डांस, गाना बजाना कुछ हुई 2 दिन बाद कि नहीं? डीजे सीजे आई? अरे सुखवा सारे कहन रहा कि ले आए, वो कहिस रहा कि हाँ आज काल का। अब देखो, आवे दो, मिले दियो तब बात हुए। अरे होलिया में चोलिया खोलब तोहार, रंगावा लगाई भौजी करू ना इनकार। होलिया में चोलिया खोलबै तोहार, रंगावा लगइबे भौजी करू ना इनकार। देखे सुखे नाई बचा रहे हो, नाई कहूँ लात जूता घूसा से स्वागत भय, तब चोली के खोली अपने एकदम खुल जाबो। अरे बनवारी भैया, जनते हो नाई है, होली के दिने पहले बोल दिया जाता, बुरा ना माने होली है, बुरा ना माने होली है, छोटे बड़े बुजुर्ग भैया बुरा ना माने होली है, भौजी लोग बुरा ना माने होली है। वो तो टाइम और समय और किस्मत बताएगा कि आगे आगे क्या होता है। लगाओ फिर अगली बरिया भुलाए गयो, नाली में घसीट घसीट के लतवन मुखवा वही गंधौरी नली में घसीट घसीट के मारी ना कुल मेहरुए, भुलाए गयो ना? ए सुखे भैया, वो बात और रहा, कुछ हमरो थोड़ा गलती रहा, एक पैक ज्यादा लाग गया रहा, इधर उधर हाथ फिसल गए। सही में हो सुखे काका, इतना बुरा पिटाई तहार भय रहा? अरे पिटाई तो छोड़ो, वो मियर अनहल कुकुरे चाटें कि जान पर अनके दोनों जन के ऊ है। कुकुर बिलार अन्हे चाटे के शुरू कइ दिहिन, तब जाए के दुई बाल्टी सब पानी छोड़ी, तब अन्हे पहचान में आए कि हुए सुखे। वो मियर वही नाली में मछरी की तरह तैरत रहे। अरे सुखे काका, ये हमें रखी ना कि हो नहीं, हमरो सब आई हाथ साफ के लिए पता ना लागे के हो। अरे नाई नाई, वो तब की ऐसन भय कि वो कौन आवे, अरे बगलिया वाले घिराऊ भैया, कहिन यार जा तू बियरवा ले आओ। और एक दिन पहले हम गए ना, ले आए चार बोतल, और दुई अपना लिहिन, दुई हमें दिहिन, और हमरे होई गए ज्यादा। ओकरे बाद मतलब यो पी लिहिन थोड़े के दसियवा, बस यही नाते थोड़ा गई गड़बड़ाए मौसम। अच्छा सुखे काका, ये बताओ, डीजेवा के व्यवस्था की हो कि नहीं? अरे अब की डीजे उजे की व्यवस्था पहले न होई है, कल 500 रुपया दे आए हैं, कहे 2 दिन बाजी हमरे हियाँ, और जौन कुछ हुई और ले लियो फिर। अरे कलुआ, सब प्यार ही पंचायती करबे बे कि कुछ कामो बहुत करबे? अरे मम्मी काहे परेशान हो, हम ही तो करे थे, मिनटों काम घंटों में कइके रख दी थे। मिनटों काम घंटों? अरे बड़के बप्पा, तुहूँ बाद में गुदा काढ़े लागत हो यार। अरे हमार कहे मतलब घंटों के काम मिनटों में जब हम कइ दी थे, ओकरे बाद परेशान काहे मम्मी? वो तो देखी थे ना कहीं से, 3 दिन है ये खदाही निकाला, अबहीं तक खत्म नाई भय। अरे मम्मी, ये सब बाएं हाथ कमाल है, जहिया एकदम मन लगाए करब, वही दिन होली पहले सब खत्म हो जाएगा, ओकरे लिए परेशान ना हो। का हो कल्लू भैया, यह कुल रह गया है, गोबर बहाई, वो पछाड़ी का सब भैंस खवाई, ओकरे बाद का है खदाही बहाई, जिंदगी सब यानी हम चौपट कर देबो। अच्छा खासा लड़का होई के बताओ, गोबर सानी बहाव शुरू कियो है। अरे सुखऊ चढ़ायो दो चूड़ी, जैसे अपना सत्यार घूमत हो वैसे सोचत हो कलुओ घूमे। बताओ, अच्छा खासा लड़का, हीरा जैसे लड़का है, ऐसे खदाही बहुआए जात है, गोबर कछुआए जात है, पछाड़ी कसवाए जात है, क्या हुई आगे चल के? अरे जब पढ़िए लिखिए नाई सुखे भैया तब और ये करिहैं का? हमसे कुल से यह कुल करवाई, जब पढ़े लिखे नाई है, एक दिन जइहैं पढ़े, 4 दिन भाग रही हैं स्कूल से। मम्मी, कोई ये नहीं चाहता कि मैं पढ़ लिख के अच्छा आदमी ना बनूं, लेकिन क्या करें कमबख्त, ये जो मास्टर लोग होते हैं इतना पिटाई कर देते हैं हम लोग का कि जाने का मन नहीं करता है। अच्छा ठीक है, जल्दी आओ, हम चली थे। चलो मम्मी, चलो, बस तुरंत आए गए हम। अरे बड़के पप्पा, जाए दो, हमें बहुत लेट होइ जाए, नाहीं तो फिर बहुत मामला होइ जाए गड़बड़। का भे कलुआ? अरे हम ना पूछवाए तो बताई, फुलगेनवा दिहे रहे टाइम कि कुछ काम रहा, ओकरे बाद हम ही मस्त हन, आए के लौट जाई, कोनो में तो मानिस रहा, अब तुरंत के उधार चली जाई हमार। भैया लोग, तो होली बढ़िया से खेलें और अपने आसपास साफ सफाई बनाए रहें। और हमार वीडियो अगर अच्छा लाग हो तो लाइक, कमेंट, शेयर करके चैनल का सब्सक्राइब ना भूलें। अगर जे लोग जने पहली बार उषा कार्टून कॉमेडी पर हैं तो ज़रूर से ज़रूर सब्सक्राइब करें, ताकि अच्छा से अच्छा वीडियो आप लोग के पास जल्दी से पहुँचे।